दिल्ली, बॉम्बे, लुधियाना, खोजनी एमपी, हरियाणा। जाने कहाँ खोब मेरा दिल बदले, जाने कहाँ खोब मेरा दिल बदले। बलिया के देखा सुल्तानपुर, यार बॉडी बिल्डर मिलेगा। अबे ई बताओ, तोहका बहुत जल्दी पड़ी है का? थोड़ा आराम आराम से काम कर ले। इतना फास्ट काम करते हैं कि ऐसे लागत है मालिक तोही बन गया है। हम एक ईंटा उठावत है, तू चार ईंटे उठावत है यार। काम तोहरी के ना, काम चोर ही का? हम मेहनत करी थे, तबे तो हमरे चप्पलवा कहीं पसीना चुअत है क्या? का भा, चाट ले, चाट ले, चाट ले, खाए ले, खाना खाए न होबा। अरे नाही यार, रास्तों में कोनो चाट चाउमीन खाए खगे रहा, उहे बूड़ गए। तोहका कैसे पता कि कोनो लड़के चाट चाउमीन खाए खगे रहा? अरे जब नकुरवा लगाए रहे ना, तो चाट चाउमीन जैसे महकते रहा। अच्छा चला ठीक है, जा हाथ धोए के आवा, देख लिहन तोहरे केतना पसीने भा बाटे। अच्छा ठीक है, हम हाथ धोए के आवत ही। यार, सारे चाट चाउमीन खाए खाए सारे, हमें लागे सारे 10 साल के लड़कियों चाट चाउमीन खाए खाए हगे। अरे सही से धोए है कि ऐसे ही चला आवत है यार? अरे यार सही से धुले ही, घसिया में एकदम रगड़ रगड़ के धुले ही। ना विश्वास हो जा देखि आवा, घसिया कितनी चिक्कन होई गई बाटे। ई बतावा, घास धुले गए रहा कि वही हाथ धुले गए रहा? अरे भैया एकदम महकत है, ले सूंघ ले, ना विश्वास हो। हटा, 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 हटा। बहुत अच्छे से धुले है, हमका पता है। अच्छा भैया, एक ठे गुटखा खियाई देते हैं, तब ओकरे बाद काम कीन जात। ई चार ईंटा बा, एका हटाई दे, तब तक हम गुटखा बनावत है। ला, बन गया है। अरे यार, थोड़ा अच्छे से मिलाई ले। का फरुआ लग मिलावे का है का? मिलाइन देत है तोहार गुटको। ला, बन गया है। कितना मिलाया? का वह हमें का खाई? लावा जब मिलाइन देहे हाथ खाइन ली। ओ भैया, तोहार सैलरिया कितनी है? हमार सैलरिया भैया 300 कम 400 है। अच्छा, तोहार सैलरी 300 कम 400 है? हाँ। और हमार सैलरी हमका पता ही नहीं है। चलता है अब्बे हम मालिक से पूछी थे हमार सैलरी कितना लगाए हैं। मालिक लागत है हमार हिसाब करत हन का? का चमगादड़ इस मोहल्ले के चला आया? वही कमो खत्म होई तोहार। मालिक, हमार सैलरिया कितनी है, यह जाने बदे आए रहे हम। काम खत्म ना भे, सैलरी पहले न पूछे चला आया। अरे मालिक, बताए दिया, उनका तो सैलरी 300 कम 400 है, हमार कितनी लगाए हुए बताए दिया। तोर सैलरी 200 कम पूरा पूरा 300 है। नाही मालिक, हमरा सैलरी 300 कम 400 करा, नाही तो हम काम न करब। कैसे हमार 200 कम 300 लगाए है? अच्छा चल, वो काम पूरा कइ के आओ और इहू काम बाटे करे के, तोहरो सैलरी 300 कम 400 कइ देब हम। अच्छा ठीक है मालिक, जात है काम खत्म कइ तब आई थे, लेकिन सैलरी बढ़ाई दी है। ठीक। वो खत्म हो गया। चार ईंटा है धरवावा। केतनो बनाबो तानी बातो नादी मारता, देवरा लड़े पियवा से गोतियवा मजा मारता। मालिक, काम खतम होइ गया, पेशाब कइ दे। ससुर नहीं के, पेशाब करावे आया कि यहाँ हिसाब करावे आया है? अरे उहाय होइ गया। का होइ गया? पेशाब? हैं? पेशाब कइ दी? अरे मालिक, अब चमड़ा क जबान यहाँ फिसल गई। हिसाब कइ दे। तो यस बतावा ना, हिसाब कइ दे, तू तो पेशाब बतावत हा। ला आपन आपन हिसाब। ला, आपन आपन सैलरी। 300 कम 400 तहरौ और 300 कम 400 तहरौ। अब आवत जिन जाया। ये कैसे मालिक 125 दिहे हैं? तुमका तो दो ठे दिहे हैं। अरे सवई तो भा। सवई भा? कैसे तो 300 कैसे मालिक कम कइ दिहे? तोहार से एक हिसाब कइ के हम रखे ही, ये हिसाब देख लिया आपन आपन। अरे से एक समझ में ना आवत है, पैसे दा आपन आपन, हम्मे दे। अभी देखा है, 400 पकड़ा, 400 में से 300 हम्मे दे। ये हुई 300। कितना बची? 100 से बचे ना? 100। तो वही वही उतने। मालिक हमार। ला तू 400 में से हमें 300 वापस करा। चार। 300 हमें दे ना। अरे, ला। बराबर। 125 परा। ये तो 125 रुपये मिलत ही है बे। कहत रहिन है 300 कम 400। मालिक चूतिया बनाएन, चला।